ले सुरती खाई बताई। कहो बुढ़ऊ ये। हाँ। ये बतावा, तू कैसे डाले रहे जौन गोलियाई गए? काउ डाले रहे? का आई तो देखात नहीं ना आँखी से? हम का करी त का हम रोक लेब का? चलते बेहना अपन देखे, काफी दिन होइ गवा देखे। आज 3 दिन होइ गवा गए खेते में। और अगर बेहन ना अगर पड़ी होए सही से, तो हम बुढ़ऊ से फिर डलवाउब। अरे राम हो, हे भगवान, ई हाल है, देखत हा कैसे दादा डालन एकदम गोलियाई गए, सब नाश होइ गवा पूरे खेती। बतावा, अब दोबारा डलवाई चली इनसे हम, हम बार बार डलवौते रहबे पूरा। एक बार डाले तो गोलियाई गई, देखी कहाँ है दादा। बतावा, ऐसे डाला जात है, डलते मान गोलियाई जाए। हाँ ना, अगर खेते में आए होए तो कैसे होते? ये सब नुकसान होइ जाते। बतावा, इतना हम पैसा कौड़ी दिहा हो, यही सब करे बरे। उनके डाले सहूर नहीं आए, तब का डाले लागेन। चलिए हम देखी कहाँ है दादा, आज इनसे मिलके हम फिर दोबारा डलवाई थे। बहुत गर्मी लागत बा, इतना पातर पातर पहिने तबो गर्मी लागत बा। का करी, सुरती खात बैठा ही, गरमात है, पहले सुरती खाई बताई। कहो बुढ़ऊ ये। हाँ। ये बतावा, तू कैसे डाले रहे जौन गोलियाई गए? काउ डाले रहे? अरे तू समझे ना, परसोइया का डाले रहे तू, ख्याल नहीं तोहरे? हाँ? पूरा खेती नाश कर देता है हमार, हाँ? तो है जब सहूर नहीं है डाले के। हम का करी थे? पानी बरसत रहन त हम का करी? चटाई उटाई देहे रहू का खड़ा? अरे का चटाई उटाई? तो का हम बार बार देबे करी चटाई, हाँ? कब चटाई ना देहे रहू, बेहन पैसा देहे रहू डाले के। देहे रहे, जिम्मेदारी तोहार है। हम कहे रहे ना कि एका तू संभारा, हम डाया होया को बढ़िया हमार होइ जाए बेहन, तब बताया। बतावा, सब नाश तो होइ गवा। बुढ़ऊ, तुहिन बतावा कैसे करी अब? चल फिर से डाल दी, का जान थम जाए, तो बेहनिया आइन जाए। फिर डालबे? हाँ। बार बार हमें डलवाउबे करब तोह से हम। हाँ? फिर का जान थम ही जाए। तो कैसे गड़बड़ाए के रहे? तू अपन समझा अपने हिसाब से। चला खेतवा के लिए आए, चला, चला डाल रे। चला फिर। चला। चला डाला। चला डाले। आवा। चला। आवा देखा। आवा। देखावा। ई का है तो देखात नहीं ना आँखी से? हम का करी त का हम रोक लेब का? बतावा, सारा बेहन एकदम धान गोलियाई गया है, कुछ जामे को? हाँ? तू कैसे डाला है जब सहूर नहीं रहा? कहा दूसरे डलवाई दे, जे जवान रहा बुढ़ौती दाएं, तोहरे समझ नहीं है कैसे डाला जात। जब तोहरा डाला सहूर नहीं रहा, तब काहे ठीक कर ले डाले? ला जा, डलवाई ले दूसरे से, जा, हम जात हई। अरे, कैसे दूसरे से? एक बार तू डाल खराब करे, दूसरे को काहे डाले? ओका तू अपन डाला सही करा, समझा? का दुल्हन तू भी गलत यहाँ। बुढ़ापा के शरीर यहाँ डगमगाई जाई थी। हमसे मतलब नहीं है, बुढ़ापा हो चाहे जवान हो, तो जब जिम्मेदारी लेहे रहे ओका डाले, डाला ओका सही से। बतावा, डाल दे कि रह दे? पसंद नहीं हो तो बिना डाले कैसे होई? फिर से डाला ओका। का दुल्हन, अब हमसे फिर डलबू? काहे डलवाई, जब एक बार खराब करे यहाँ, नहीं सही डाल पाए, दोबारा डलबे तो का करबे? चला डाल दे। कहाँ हम चलब? तू अपन जाए लिया, बिसार उसार डाला, समझा? हम जाते घरे। बुढ़ापा आदमी के पास पैसा वैसा नहीं बा, पैसा दे। एक बार हम दे चुकी है, बार बार देबे करबे का अब तोका पैसा? हाँ। नहीं, हमरे पास इतना पैसा नहीं, समझा? खराब करे है, बतावल रच के हजारों रुपये तो ले ले रहे हैं। लीन रहे भले से, पानी बरस देस त हम का करी? ओका डाले यहाँ फिर सही करा ओका, हमहू ना जानत है, समझा? हम ना सही कर पाऊ भैया। सही करा ओका, अपने लगे से लगावा। हमें पास पैसा वैसा नहीं बा। जब नाही सहूर रहा तब काहे ले ले ठीक है, कहाँ दुल्हन लिए डाल दे। पानी बरस देस, हम जानत रहे का पानी बरसे। तो ओका तो समझे चाहे ना, पानी बरसे न बरसे। ओत्ती समय उहौ सार बौराई के रहनी। के बौराई के रहा? उहै। ए बुढ़ऊ, सहूर तोहार नेवर है तो उनका काहे गरियावत हा? हाँ? केथा बिन बच्चन है? वो बरसन उनका काम ही है, लेकिन तोका रुक कर डाले चाहे ना। तू हिंद कहो, चला डाल दे। हमरे इतने सहूर जानकारी होते का करी हम तोका कही? तोका समझे चाहे ना कि मौसम खराब होत बाटे, दुल्हन रुक जा, 2 दिन बाद डालब। हम का करी? तू कहू डाल दे, हम डाल दे। तो जा, डाल दे, फिर से ओका डाला, हम जाते घरे, समझे? पैसा लियावा बे, हम पैसा ना लियो। हमको अपने पैसा लगाए के सही करा, समझे नहीं? कौन आला डाली अब की बार? धनिया? जवन डाले आई है डाले, सही से डाला, समझा? हम सोचत रहे एक बार लियाई दी, महीन का डाल दे। नाहीं, हमका मोटका ही चाहे, मोटका डाला, समझा? उ सेरात, महीन का ना सेरात। मोटका ही डालबू? हाँ बुढ़ऊ, मोटका ही डालबू हम। मोटका खाए में निकम नाही अउतै सुने। अरे तोहका ना निक लागे, पतरका तो हमका बिल्कुल सोहावा नहीं करते। पतरके में का, जैसे मुँह में डालब, सट से चला जाई, जनात नहीं रच्छो, समझा? मोटका ही डालबू? मोटका वाला सेरात है, काफी देर तक कुचवावत है, समझा? तब जाकर के कहूँ पेट भरत है, पतरके नहीं पेट भरते। वही डाला मोटका, समझा? वही सेरात। चला ठीक है। तो कब डालबे का? दुलहिन, जब कहा तू डाल दे। तू घरवा आवा, लइ ले संझा के। संझा के देबू, अबहीं नहीं दे दे तू सही रहन। अबहीं कहाँ समय, अबहीं कहूँ अंते कहूँ जात है, तो संझा के आया लइ ले। अबहीं दे तू तो मोटका वाला डाल दे। तू समवा के आया लइ ले पैसवा, सबेरवा डाल दे, अबहीं रतिया में डालबा का? देखा। ढेर है, सुबेरवा डाल दे। ढेर का? तोहरे आँखें से देखावे न करे का ढेर, ढेर अब। ऐसे आड़ा बड़ा डाल दे है, ऐसे जैसे डाले है। सुबेस्ता से संझा के आवा, पैसा तोका दे दे फिर से दोबारा, और लेके जा, चाहे रात भर भेवा, चाहे दिन भर भेवा। हाँ? हाँ। हम जात है घरे पे, आया लइ ले है। ठीक है, हम सोचे अबहीं नहीं दे दे, तू डाल दे एक मोटका। अबहीं नहीं, अब हम कहूँ अंते कहूँ जात है, समझा? कहाँ? अरे हमका थोड़ा दूसरे गाँव जाए के बाटे, कुछ काम से, तोका सब बतौबे करी का सब चीज। ठीक है, हाँ, चला। संझा के आया लइ ले। चला। अब देखे रहे का सही, अब दोबारा गड़बड़ाई ना। ठीक है। ऐसा डाला कि यहीं रुक जाए। चला।